चल अम्मी, हम जात ही कॉलेज, शाम तक आउब। अच्छा बिटिया, जात हो? भाड़ा वाड़ा लेहे हो ना? पैसा कौड़ी के जरूरत तो नाहीं बा? जरूरत तो रहा, पैसा दे देतू तो हम ऑटो से चली जाइत और कुछ खाई पी लेत कैंटीन में जाए के कॉलेज के। अरे बिटिया, काहे नाहीं? जौन तोहे का लागे तू हमें बतावा, हम तोहे कुल चीज देबै। हमार बिटिया पढ़ाई जात है, ऐसे फालतू चीज थोड़ो ना है। जवन जवन चीज के तोहे जरूरत पड़े बिटिया, हमें बताए जाओ, हम तोहे देब, कुल चीज देब। तू खाली ध्यान लगाए के पढ़ू बस। हाँ ठीक है अम्मी, बताउब, हम कुल चीज बताउब। चलत ही हम, हमें देर होत बाटे कॉलेज जाए के। हाँ हाँ बिटिया, जा जा, तोहे देर होत है ना, जा चली जा। हे अम्मा, हमहू जात ही कॉलेज। का रे कलुई, तै कहाँ जात है? का जरूरत है तोका पढ़े लिखे के? हम तोका कई दाई मना किहे, तै कॉलेज सॉलेज जिन जावा कर। हे अम्मा, ऐसे ना कहो, ऐसे ना कहो अम्मा। हमार फाइनल एग्जाम है, फाइनल ईयर है, एग्जाम ना देब तो हम फेल हो जाबे। हमार पढ़ाई ना रोको अम्मा। कलूटा, जात हो तू हमार बेइज्जती करावे बिना, हाँ? हमार बिटिया जात है पढ़ाई, तू जाबू पढ़ाई, बराबरी करबू ओकर? नाही अम्मा, ऐसन कौनो बात नाहीं है, हम कौनो बराबरी नाहीं करत है, खाली हमें पढ़े दा, हमार फाइनल ईयर के एग्जाम है। और घर क कमवा के करे? हाँ, तोहर बाप अहीं करे कि जौन तोहर माई मरी गई अहीं तोहे पैदा कइके हमरे छाती पे मूंग दले बिना, ओ अहीं काम करे? हे अम्मा, कुल कमवा तो हम कई भई है, सारा काम कई दे, खाना बनाए, झाड़ू, बर्तन, पोछा, सब कुछ कई दे है। अब खाली जौन खाना पीना खाए रहा जा, छोड़ के दे दू, हम अब तो बाज ले बर्तन। हम एक दाईं कहि देहे ना, सुनान नाहीं, तोका कॉलेज वॉलेज नाहीं जाए के बाटे। ए अम्मा, हम तोसे विनती करत हई, ऐसे ना कहो। जाए दो हमें कॉलेजवा, जाए दो। आपन सकल सूरत देखे अहू, करे ठहू। आपन ई मुँह लइके जाबू तू कॉलेज? हमरे सुंदर बिटिया के देखा, ओसे कबहूँ तू बराबरी कइ पउबू? आई अहू पढ़ाई में ओसे बराबरी करई। बिटिया, तू जा, जा तू कॉलेज, देखी त ई कैसे जात है। जा, ध्यान से चली जाओ और कौनो चीज के जरूरत वरूरत पड़े तो तू हमें बताओ। ठीक है अम्मा, जात ही। चल, चल तै घरे चल, तोर पढ़ाई लिखाई बंद आजू से। घरे के काम कर और बियाह शादी होए वाला बा तोर 15 दिन में। यही कुल करबू तो ससुरे जाए के हमें गारी सुनवाबू चार ठेनी। चला पढ़ाई लिखाई रहे दा, अब घरे के काम धाम सीखा। घरे के काम धाम तो कुल आवत है अम्मा, हम कुल चीज कइ लेइत है, कुल काम कइ लेइत है, खाना बनाई लेइत है, झाड़ू बर्तन कुल चीज कइ लेइत है, तब हमें कौन जरूरत बाटे? जबान लड़ाउबे हमसे, जबान लड़ाउबे। चल तै घरे, चल तो पहिले। कुछ दिन बाद। देखा त, इतना दिन चढ़ी आई बाटे, अबे तक सोवत ही। ससुरे जाए के हमार नाक कटइहीं कि यही महतरिया कुल सिखाए बाटे। हे लड़की, उठ, उठ जल्दी। कई बजत है, तोरे सुझात नाई बाटे कुछ? चाय नाश्ता न होए? हमार बिटिया सोवत बाटे, अबहें सोते ही उठे आँख मीजत की तो पहिले चाहे चाहत होका। तोहइन सोई रहबू, परी रहबू दुपहरिया ले, तो हमरे बिटिया के चाय पानी के दे? उठ जल्दी, उठ, उठत है कि नाई, कि लियाई बाल्टी के पानी? अरे भाग्यवान, का बात है, काहे और गुस्सात हो? देखत नाई अहा एका, अपने बिटियवा के? का कहेस बिटियवा हमार, सोवत त है। टाइम वाइम नाई देखात बा का, कई बजत है? सोते रही है दुपहरिया ले, दुपहरिया ले सोइहीं त और आगे कमवा कैसे होए? अरे कमवा तो करबई करत है ना, काहे तू खिसियात हो इतना? अपने बिटिया की नाई इहू के रच के मान लेवा करा, जैसे तोहार बिटिया वैसे ही हमार बिटिया। तू सौतेला में और अपने में कितना फर्क करत हू। ई हमार बिटिया नाई है, समझ गया कि नाई? हम एका कोनो मान जान नाई दे सकित। हमरे बिटिया के देखा कितनी नीक है, कितनी सुंदर है। ई कैसन है, करिया के मोट के, कोनो सुर न ताल। ठीक है, ठीक है, आज तू कहिला, एक दिन तोहूँ के पता चले। जब पता चले त चले, पहिले उठावा एका, उठावा, नाहीं त हम अबे बाल्टी के पानी लियाउब, एकरे मुँहे डाई देब। उठ रे, उठ, हे लड़की, उठ। अरे अम्मा, तू का भवा? तोरे कुछ सुझात बा कि नाई रे? कई बजत है, दिन चढ़ जाए कपारे पे, अबे तक ते दुपहरिया ले सोक दे है। खाना पीना न बने, नाश्ता पानी न होए। हमार बिटिया देखत है, सोई के उठते ही मान ओका चाय चाहत है। जब अबहीं तक तोहइन सोवत हू, तो ओका चाय पानी के दे? अरे अम्मा, आँख लग गई हमार, रतिया भर आँखी नहीं लागे। अबे सुबह हवा ठंडा हो तो हमार आँखें लग गई। जात ही हम अब्बे चाय बनावत ही। अरे बिटिया, का बताई, तोहार इहे माई करतूत। हम बिल्कुल नहीं जानत रहे कि ये औरत ऐसे होए, तोहरे साथे ऐसे काम करे, नहीं तो कबो हम दूसर शादी न के होइत। नाही बप्पा, कोनो बात नाही, कोनो दिक्कत नाही बाटे। माई बहुत अच्छी हईन, हमका बहुत मानत हईन। तू मुँह धोए ला, हम जाते ही फटाक से चाय बनाई देत हई, तोहे बिना चाय ले आई देत हई। हाँ, हाँ बिटिया, ठीक है, जा तो हम मुँह हाथ धोई ला। कुछ दिन में तोहार शादी होए वाली भी बिटिया, तू अपने घरे चली जाबू। तनी आपन ख्याल रखा, अच्छे से रहा, खान पीन पे ध्यान दहू। हाँ।